ओ कि घोड़ी चढ़ गया रे, चढ़ गया सुक्खावा हमार, घोड़ी चढ़ गया रे, चढ़ गया सुक्खावा हमार। बराती जाने को दुल्हा हो गया तैयार। आ छेदी काका वाह, गाए रहा, धूम मचाए रहा। ई हमार बियाह फिर दोबारा ना होए, हाँ। अरे सुखे बेटवा, आज तो हम इतना खुशी से गदगद हई कि का बताई। जान लिया हमार एक ठी बहुत बड़ी मनौती पूरी होइ गए। अरे, एस पहिले बस यह एक ठी अंतिम इच्छा रही कि तोर बियाहवा देख लेइत। अरे तो ठीक बा छेदी काका, आज वह मनौती तोहार पूरी होइ जाए और का। अरे बेंजो वाले भैया, बजाए रहा, बजाए रहा, तोहरे सब रुका ना। हाँ, तगड़े में बजावा एकदम। हाँ भैया, बेंजो वाले तगड़े में बजावा, भांगड़ा सांगड़ा कुछ डांस वांस करा जाए। हाँ, बजाए रहा भैया, बजाए रहा, हमरे भतीजे के बियाह बा। हाँ, बजा तेज से, रुपया ले आओ, ऐसे फ्री में नहीं आया है। अरे वाह सुखे भैया, जमा तो है एकदम मस्त दुल्हा के टोपी लगाए। अरे आइ गई भौजी, कहाँ रही हो अब तक? ए बनवारी भैया नहीं देखाए परत रहे। अरे भैया, हम तो तैयार रहन कब्बे से, ये नहीं कि नखड़ा नाहीं मिलत रहा, कहूँ कच्छा हेरान रहा, कहूँ का नहाए धोए में नहीं बहुत लेट कर दिहिन। अच्छा, अरे बनवारी भैया, बराती जाए के बा तो कुछ तैयार फैयार नहीं भया, वैसे चला आए तू तो यार। ऐसे जाबा यार बेइज्जती करवावे, पुरान पुरान कपड़ा पहिर के। अरे सारे, अबहीं बधउआ घुमवावा पूरे गउँवा में, अब्बे फिर बाद में कपड़ा वपड़ा पहिरा जब बरतिया निकरे लागे। पहिरे से पहिर ली तो ने गंदा होइ जाए ही कुल। अच्छा, अच्छा, बरतिया जब निकरे लागे तब पहिरबा नौका कपड़वा, हैं? सही दिमाग लगाए है। हाँ, हो बनवारी बेटवा, हमहू एक तय ना पहिरे है ये बहिन नौका कपड़वा। अब्बे बधवा धवा घूम उठे, फिर ओकरे बाद जब बारात निकरे, फिर तुरंत नवा कपड़ा चढ़ाउब, कोट पैंट, फिर निकरब। ए, बुढ़ऊ है, एक ठिन ओखे में कोट पैंट खरीद का ले है, बड़ा उ नखड़ा मारत है। अरे भैया, खड़ा काहे यहाँ राजू, बेंजो बाजा बाजा तो बा, कुछ गाना हाना गावा यार। अरे सुखा के बियाह बा यार, खुशी में गाना कोनो तगड़ा गावा। हाँ भैया, कोनो बढ़िया तगड़ गाना गावा शादी वाला हमरे। रह जा सारे सुखाओ, सुनावत है तुमका गाना बढ़िया वाला। हाँ, हाँ, चुलबुला बप्पा, बढ़िया गाना गावा तगड़। अरे देखा है पहली बार गदही पे गदहा सवार। अरे देखा है पहली बार गदही पे गदहा सवार। ढिच डड, ढिच डड, ढिच डड। लागत बा जैसे कि बैठा बाटई कौनो सियार। ढिच डड, ढिच डड, ढिच डड। हाँ, देखा है पहली बार गदही पे गदहा सवार। ढिच डडा, ढिच डडा, ढिच डडा डंडम। अरे चुलबुला बप्पा, पगलाई गा है, कौन गाना अंट संट गावत है? अरे मटका, हम रियल गाना गावत है, रियल। आ बनवारी भैया, ऐसा बेइज्जती ना करा यार, दुल्हा हुई हम, कुछ तो इज्जत करा। रहा ना सारे टोलहा, लफंगा रहा सारे, पैसे पहिले वैसे अबहियो लफंगा है। एक ठी खाली सारे टोपी पहिर ले है दुल्हा वाली, तो अपने आप का बड़ा तीस मार खा समझता है। का बनवारी, औकात में बात किहा। हमरे बेटवा नीबा जान के सारा ओका जवन मन कहे तवन कहबा। सारे ज्यादा करबा तो तुमका बरतिया न लई चला जाई। हाँ, और का? ज्यादा अति करबा बनवारी तो समझ लिया, तुमका बराते न लई चला जाई। अब नेवतो कटाप कइ दिया जाए कुल घरे का, केहू के ना नेवतो खाए के बलावा जाए। अरे छेदी काका, नेवता ना कटाप करे हमरे सबके, अब चुलबुला बप्पा के नहीं भले कइ दिया ना दिया नेवता, लेकिन हमरे सब का करे है, हमरे सबके कौन गलती बा भला? अरे सुखे भैया, माफ कइ दिया हो, गलती से मुँह से निकल गया हो। अब खराब गाना ना गाउब तोहरे ऊपर। अब बरतिया हमहू के ले चला भैया, बहुत दिन हो गया केहू के बराती ना गया है। रसगुल्ला, काला जाम, बफर सिस्टम के नेवता खाए 2-3 दिन होइ गवा भैया। बराते ना जाब तो बहुत बड़ा घाटा होइ जाए हमार। अच्छा चला ठीक बा, पहली गलती जान के तुमका माफ करत हई। हाँ, एक बात ध्यान से सुन लिया, बराती में जाए हुआँ कौनो कांड न कर्या, नहीं जाने रहा। हुआँ कौनो अंट संट काम करबा तो हमरे सब रिश्तेदार रही हैं, वहीं गिराए गिराए हचक हचक कचर कचर मारा जाए तुम्हें। अरे सुखे भैया, हम कुछ ना करब यार, सीधे हम जा चुप्पे चला, कौन दिक्कत है? हाँ यार, बनवारी बेटवा इतना बड़ा होइगा है यार, कुछ तो समझदारी वाली बात करा करा। सुखवा मेन दुल्हा तो ओके कुछ इज्जत पानी करे के चाही कि नहीं? हाँ, हाँ, सही कहा था छेदी काका, अब ध्यान रखब। अरे बेंजो वाले भैया, शुरू करा बजावा, अब चला बधवा घमावा पूरे गाँव में। आ चला हो बैंजो वाले भाई, अब बजावत बजावत आगे बढ़े रहा, बढ़े रहा। आ सुखे बेटवा, धीरे धीरे चल, घोड़ी लइके लगाम पकड़े रहिस बढ़िया से। हाँ हाँ काका, तू चिंता ना करा राजू, घोड़ा थोरवा, घोड़ी तवा भागे थोरो ज्यादा। यही मारा दो चार दिन पहिले बैठा के ट्रेनिंग लेहे हई। देखा केतना शांति से खड़ी बा घोड़िया बढ़िया। अरे नाही बे सुखवा, वो पिछली दइया यह घोड़िया रही खदेरू बेटा बरतिया मा। वो कानी कैसे चौंक के यहरी वारी कूदे लाग, बेचारा घुरवा के बेटवा गिर के चोटाई ग रहा। अरे काका, तू चिंता ना करा, उ सार घुरवा कुछ आव जात थोड़ा वा का। घोड़ी बैठे क कबो सीखे रहा कि बैठिन रहा सार। अरे हम ट्रेनिंग जब ले आए दो चार दिन पहिले नहीं मारा घोड़ी मंगाई ले रहन बैठे क ताई। अरे बेटा, संभारे रहे बस, और का। अच्छा, त उहाँ वाली घोड़िया है जौन घुरहुआ के बेटउआ गिराए रही है। रही जब बहन का सुखाऊ ट्रेनिंग हम निखारे थी। अरे सुखे भैया, ई केकर घोड़िया है हो, बुक करे है? बहुत मस्त सजी बा हो। ए भैया, थोड़ी दूर रहा का, छुआ छुआ ना, ना है तब भाई चौंके। ए चौंके फौंके ना बे, हमें चीन्हा थी घोड़िया हमारी यहाँ। हाँ, हाँ, ले मेली घोड़ी, ले, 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 ले। अरे मोरी माई हो, या भागे लाग, भागे लाग। जो, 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 घोड़े, जो, जो, जो। अरे संभार सुखम संभार। अरे का भाई बनवरिया सार का कह दी। अरे मोरी भैया।